मजा जवानिया का लेला राजा जी, लेला राजा जी। अरे मजा जवानिया का लेला राजा जी, लेला राजा जी। आवा खटिया पे, आवा खटिया पे गुल्ली डंडा खेला राजा जी। देखा, हमार कुल काम धंधा होइ गए, लेकिन इनकर पता नाई बा कहाँ बाटेन। कत्तो जइहे तो बताउ कि नहीं जइहे कि हाँ, हम कहाँ जात हई। सोचत हई कि आवे जल्दी तो बजारे भेजी, हमार सामान कुल खतम होइ गए बा, जितना हाई क्वालिटी वाला रहा मेकअप हमार खतम होइ गए बाटे। अब रह गए बाटे काम चलाऊं, चेहरा के एकदम लाइट फाइट हमरे कुल खतम होइ गए बाटे। सामान हमार सब जियरा एकदम छपटियात बाटे कि कब आवे तो कब हम लगाई, लेकिन एन पता न कहाँ गायब भ बाटेन। आवे तब त भेजी, लखते बाटी, अबे खनवा ना खान निकल गयन, अउतेन तो तुरंते भेजी, का जानी कहाँ चला गयन। का है? कैसन तो अभी झाड़ू मारत है? और का करी तब? खाना वाना ना बना? खाना बना, तोहर पता है? अच्छा, सुबेरे चाय पी के चलिए, हम एको बार खेतवा में नहीं देखाऊ। हम खेते में? अरे तोहरे लाज नाहीं लागत, हम खेते में आई? इतना घाम भा बाटे, एक तो वैसे ऊपर से हमार मेकअप खतम होइ गई बा, और हम करिया होइ जाबे। देखा था, चेहरा के लाइट फाइट कुल हमरे खतम होइ जात बाटे। अरे तोहार अखिया फूटल बा, बदरी भल हो, देखत नाहीं हऊ। बस के आई गेलो, तू देख ले हो, तू खेत ना, ना, एकरे चक्कर में जिन रहा, हम खेते बारी ना आई, बताई देत है। हाँ, और एक काम करा, खाना खाए ला और तुरंत निकला बजारे जा। बजारे? हाँ। केहू आवत हो का? नहीं। हाँ। केहू आवत ना हा। हाँ। हमार सामान चुका बाटे मेकअप वाला। मेकअप का सामान? हाँ। करे मेकअप का सामान तो भरल बाटे भाई, डब्बवा पूरा देखत हई। अरे तू का जनबा का भरा बा, का खतम बा, उ तोहरे समझ के बात नाई बा। उ हमरे बस के बात बा, ओमन हमें का करे बा, का ना करे बा, का बा, का ना, तोहे तो लागत हो ढेर भरा बाटे। अरे कुल पोते लिपे वाला देखत है दुनिया में। अच्छा ये बतावा, हाँ। लगाई तो हम, तोहार का गड़िया फाटत है? ना हमार काहे फाटी? हाँ। फाटी तोहार फाटे के, हमार काहे फाटी? सुना। हाँ। जा, एक ही पहला नंबर त फाउंडेशन ले ले हा। ठीक? फाउंडेशन? हाँ। करे दूसर इंजन आला का? हे भगवान, एकदम तू तो बुद्धू गई बाटे। हाँ। लगावे वाला। लगा, फाउंडेशनो लगाई जाला? अरे यार, धत तेरी की। हाँ। पूरा दिमाग के खराब कर देते हैं। उ आवत है, दुकनिया पे जाबा ना, उ लिखा होए, मतलब, उ जनरल स्टोर या फिर, मतलब, ब्यूटी पार्लर वाले के यहाँ चला जाओ, उ तोहे एक नंबर का सामान दे। ब्यूटी पार्लर वाली के यहाँ जाए के पड़ी? अरे, हाँ, ओसे कहबा ना कि हमार मेहरारू भेजे बाटे, हाँ। और हमें एकदम हाई हाई क्वालिटी वाला सामान दे, हाँ। तो उ तुरंते दे देत होए। हम अंदर में जाए दी? हाँ? हम अंदर में जाए दी? अब हम कहाँ बेकार मनई ठहरे? अरे, पैसा से मतलब कि तोहार सकलिया देखे उ। पैसा दा और सामान लेके आवा। अच्छा, अगर पैसा दे तो उहो चली? ज्यादा कुछ बोला था? ज्यादा ना बोला था का? नाही, काहे मतलब आई तोहार मेकअप तू का करे आए तोहार थोबड़वा देखे? हैं? हम तो देख के परेशान ही बाटी। का हमरे तो शुक्र मनावा कि हमरे यस बाग तोहरे संगे रह जात है। बहसबाजी ज्यादा जिन बतियावा। हाँ। और निकला फट से, एक ही फाउंडेशन ले ला, हाँ। और एक ठे फेस पाउडर ले ला, हाई क्वालिटी वाला। केता कौन कंपनी के बताई दे, तू तो है एकदम पागल बुद्धू। अरे, लैक्मे के ले ले, हाँ। पाउडरो मतलब अलग अलग होला का? तू ना जनबा, हम जितना कहत है तू उतना करा खाली। अच्छा। फाउंडेशन और फेस पाउडर। हाँ। Face powder. हाँ, लिपस्टिक हाई क्वालिटी वाली, उ कहबा तो तोहे दे। लिपस्टिकिया त भाई बा पूरा खड़े देखत ही परला। अरे, उ दूसर कलर के बा। अच्छा, अच्छा। दूसर कलर चाहे हमें ना, हाँ। और हाई क्वालिटी वाला तनी लाइट आ जाए। अच्छा। हाँ, लिपस्टिक होइ गया। हाँ, लिपस्टिक और होइ गया। उ बिंदी ले ला तनी सादी सादी जौन दिखाए बढ़िया। पर वो गोलकी गोलकी बड़की, वो बड़की बड़की। कहो, हम तो बुढ़िया दिखात हई। अरे, इतनी बड़ी होत है, ओमन एक नग लगा रहत है, डायमंड वाला चमकत रहत है। चमकौआ। हाँ। हाँ, तब हम उहे पूछत है ना, कवन लियाओ खाओ? जिंदगी में तो हम उ कुल देखले नहीं बाटी। अरे, तू का करे देखबा, तू चला जो दुकाने पे बताए दे, हाँ। उ दे दे सामान, लेके चला आवा धीरे से। ने, तोहर नमवा बताए दे, दे दे। बताए दे, हम जाई थे हरदम हेयर सेट करावे ना, थ्रेडिंग बनवाए जाए, तो एकदम पहचान होई गई बाटे उसे पार्लर वाली से हमसे। जा। पार्लर वाली से? हाँ। अच्छा, हाँ, त का का समनिया? फिर भुलाई गया? हाँ, अरे, बतइबू अब हमके। ओ, फाउंडेशन होइ गया, फाउंडेशन, फेस पाउडर होइ गया, फेस पाउडर, लिपस्टिक होइ गया, लिपस्टिक, बिंदी होइ गया। बिंदी होइ गया। हाँ, जा। इतना मेकअप जिन करल करा। काहे के? अगर तू इतना मेकअप करबू ना, हाँ। जानत हऊ? हाँ। गाँव देश के लड़किया बड़ा हरामी बाटे। उ का करिहे? उ का करिहे? अरे भैया, इतना मेकअप करबू तू ना, हाँ। त जानत हऊ, गाँव के लड़किया एकदम छेछड़ा बाटन। तो हमरे मेकअप से और गाँव के लड़कन से का मतलब बा? अरे, उ देखिए ना, हाँ। तो आई जइहे। आई जइहैं तो। अच्छी बात बा, बहुत अच्छी बात बा। अरे, ए, सुना, अगर हम बड़ी, हाँ, एक बारी कहा था, तू बढ़िया बढ़िया लियाइबा ना, खूब बढ़िया लागब ना, जे देखे कहे, "आवा देखा फलाने बहू कितना नीक बाटिन, एकदम मस्त बाटिन।" हाँ, ले तब जाई। नीक ना कही। हाँ। बहलाई फुसलाई ना, लेके रवाना होइ जाई। ऐसे हम कई जने के देखे हई। ए, तू छिनरा होबा, हम छिनरी नाहीं है, बताई देत हई। हाँ, तू ठीक बा तू? हाँ। लेकिन देखा, एक बात हमार सुन ले। हाँ। अगर तू मेकअप सेकअप करल करा ना, हाँ। करी, हम देखावल करा, घरे में रहल करा। अच्छा। यही नाते हम लिए आइला। हाँ। हाँ, तो मतलब दूसर केहू ना देखा? ना, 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 अरे बाप रे, दूसर केहू देखी तो, अरे, हम भगा लेता, रड़ुआ, रड़ुआ हम रहिए तो। तू तो एकदम शंका ही मरत है। शंका नाहीं मरत है। हाँ। जवन रीति रिवाज चलत तो वही बतावत है। अच्छा, हाँ, चला, ठीक सामान बा। तो ले आवत है हम। हाँ। लेकिन मेकअप करल करा, बाहरी सारी चीज निकलेगा, ठीक? खाली बाहर ना निकला करे। हाँ, बाहरी सारी चीज निकला करा तू एकदम। हाँ। चला, तब ऐसे ही रहबे हम, लेकिन हम मेकअप करब, देखा, मेकअप करब दे अगर मन मेकअप करा, मेकअप में ना है, हम का मनाही करत है हाँ, तुम्हें। ठीक बा, तब मेकअप, एक बात और जान ले, जान ना। का? अगर तू मेकअप करल करा ना, हाँ। बाहरे जिन निकरल करा, जल्लू करे जा। हाँ। अगर तू बाहरे निकरबू, हाँ। गाँव के छेछड़ा लड़किया ऐसन बाटन ना कि अगर तू कौनो बहकाए ले जइहें तो है ना, तो बहुत बेकार होई, यही समझा। मतलब तू डेरात है? हाँ, हमरे बहुते डर लगाला। तू जिन डेरा, हम ऐसन ना है, जा, हम अंदर में रहबे, जा तू लेके आवा। ठीक है, फेस पाउडर, लिपस्टिक और भुलाया जिन, उ लिपस्टिक, फेस पाउडर, फाउंडेशन, बिंदी, जा। हाँ, लिपस्टिक, फेस पाउडर। हाँ, भुलाया जिन, जा लेके आवा। उहे कहाँ नाई बाटे, देख कैसे देखा। अब इनके डर के मारी हम लगाए के बाहरे न निकले, शंका मरत हन कहीं कौनो फंसाए न ले। तब तो उ गनवई बाटे, अपना बारे में पियवा कुछ ना बतावे है, अपना बारे में पियवा कुछ ना बतावे है, हमरा से जाने खातिर किरिया धरावे है। इतना सहेज के जात हन, का हम घर छोड़ के भाग जाबे? हम त ऐसे ही रहबे, ऐसे ही मेकअप करबे, जेके जौन करे हो करे। कपड़वा त सुखाए गए, चली घड़ी मार के धई देई, जल्दी जल्दी काम कई लेई। प्रेस का जरूरत ना बा, ऐसन धोई देई थक लकलकाए लागत, वैसे ही मालूम देत जैसे प्रेस की ही बाटे। धोई धाई कुल धई देई। रोज केतना छितरान रहत, रोज बटोरा, रोज पहिरा, चल बहुत ना करत। तनकी अगर अच्छा ना पहिरा त अच्छा ना लागत। एक जने के भेज देहे है बजारे, आ देखा कब तक आवत हन। वो त महा ढील आदमी बाटे। बाबूजी। का हो? बहुत धोती सरियावत हऊ। हाँ, एगो पहिर पहिर रखे रहे ना, तो ऐसे हम कहे कि बैठे, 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 हम कहे बड़ा नीक लगत ह। अच्छा लागत है? साड़ी धर, हाँ, और हे जो करिया ही सड़िया हो ना, हाँ, हाँ। एके जब पहिनत हू ना, हाँ। तो बड़ी कटीली नागिन लगल हू। सही में? हाँ। अच्छा। और भौजी, एक बात कही। हाँ, का हो? भैया ना देखा छन? ओ भैया ना गहन बजारे। अच्छा। है ना। हम कहे दिखात ना बा। एक भौजी बात कही तुमसे। कहा हो, एक ना तू 10 बात कहा। तुहार ने हाँ? बड़ा बड़ा दिखाता हमें। ई कुल का बतिया था तू? अरे तू का समझू है? का कहा तू? हे ई तोहार बरवा। अच्छा, अच्छा, बरवा? हाँ, देहू। हाँ, हाँ, हमार बरवा ना बड़ा बड़ा बटबे किया। वो पहिले से बात है ऐसे। और कैसे चला है? बस हम देखे, हम कहते कि भैया कहाँ बा हैं? तो भैया दिखाबे ना करें। तो हम कहते कैसन तू बहुत, मतलब, जैसे लागत है कि चिहुकत है, ऐसन कैसन? भैया आवे न, हम कहते हैं भौजी चली बतियाए ली। अच्छा, अरे तो बतियावा, हम का दिक्कत हो, बतियौता काहे न, दिल खोल के बतियावा, देवर है छोट मोट, भौजी से बतिया, हम कौन इतनी डर बाटे तो है। भौजी, हम भैया और बतावा? गुस्सा लेन ने। अब जनते ही है, केहू के मेहरारू के लगे और केहू बैठा था तो अच्छा ना लागे ना केहू। नहीं भौजी ने, भैया बड़ा संको है ना। अरे हाँ। हाँ। बहुत शंका करत है नोन। हम तो देखे ना। हाँ। हम कहे हम शंका करते, हम जलब जरूर। अच्छा। लेकिन दिखात ना है, कतो गल हम का? हाँ, बाजारे गहन भेजे ना, हमके जातनी सामान उमान लेता वा। हाँ। जात ना रहनु नहु। हाँ। लेकिन हमके जात तू एकदम बिंदास, कैसन तू डेरात इतना? ना तो सड़ियावत हूँ का, नैहर जाबू का? नहीं हो। हाँ। पहिनी थ हम। अच्छा। एक ठे पहिरी है ना, हाँ, हाँ। अब कुछ रतिया जाए ना, हाँ। बदल के के पहिर लेबै। अरे। दिना भर चार ठे बदली थ हम। भौजी बहुत टाप लगत हो तू। तू पहिना करा। अरे का हो छोटकू? अरे, बड़ा अच्छी लगत हो आज तो तू। ये तो ले, बड़ा मक्खन लगावत जाता। तू अगर आई है? अरे यार, हम नहीं आई। आई, हम आई। कब्बा से अगोरत रहे जवन कि भैया कब जाए, एकर आदत बहुत खराब हो, ऐसे मत बतियावा करा। अच्छा। अरे, ऐसन कौनो बात ना, दोनों जने बतिया। हमहू ना कब्बे से बोर होत रहे। हम भौजी के देख ले, हम बतियावत और बाद में ना आउते। यही दम में हमार भैया देख ले, सारे कहीं का बैठल हैं। अरे, तू सब चुप रहा, अपने में का झगड़ा करत हा बिना मतलब के? तोड़ देते, बक। तै यार मत आवा कर, जैसे ना, देख, अब भैया देख लेही, का कहिहैं, बताओ तहीं ते। अब भौजी, तू ही बतावा, हम का गड़बड़ करत ही तोरे साथे? अरे नहीं, कौनो गड़बड़ ना है। बतिया करत ही ना। हाँ, बतिया ला, बोल ला, बतिया ला तू। ना ठीक हो, नहीं, ऐसे मत बतियावा करा। तू का जानत हो मैं की? का कहे हम? गाँव में बड़ी हल्ला हो। हाँ। हाँ। काहे तो चक्कर उक्कर बता। सुनलू हो हमार हल्ला? ऐसन तो हम कुछ ना सुने हैं। ई आग लगावत है बस खाली। आइ के देखा, हमसे पहिले आइ के थोड़ा सा बतियावत है। शादी परल घूम गया। हाँ। काहे के? एकर नियत ना ठीक हो। अरे भैया। का गड़बड़ हो रे? गड़बड़? हाँ। तो बहुत गड़बड़ है। अरे भौजी, ई सरवा ना एक लड़की लेके भागल रहल है, हाँ। पकड़ाई के वहीं खूब मराल है। एकर नियत एकदम ना सही है। अब एके घरे आवत मत दे। सारे तब भौजी समनवा ई कुल बतिया बता और का नहीं, त हमें सारे लपेटत, हम तोके ना लपेटब? ले, अब ये है, तू सबे आपस में लड़े आए है कि भौजी से बतियाए आए है? का करी, हाल त रहे तोही से बतियावे, लेकिन ई जौन बीचे में टोक देत हो। ऐसन है? ए भौजी, ई पागल हो, ई कुछ बाकी एकरे समझ में ना आवत हो। तू जाए दे, लेकिन भौजी ना, हाँ। कौनो हमनो से रड़ुआ रही। रड़ुआ? हाँ। तो का तू चाहता कि हम तोहसे बियाह कइ ली का? नहीं भौजी। हाँ। कौनो बहिन ओहिन तो करवा दे तू। अरे, एकर नियत ना सही है, बहिन से अपने करैबू, मराल हल भाई, बताए ना बतिया एकर। अरे सारे हम रहे, हमार भैवा रहल तो छोटका ना रे। तोर अड्डा ही रहले, चुतिया बनावत है जमाना। अरे भौजी, एकरे चक्कर मत आवा, बहुत बूझा वाला। हाँ। भगा दे बल्कि, एकर नियत एकदम ना सही, खाली झूठे कलंक लगावत है सब। हमार बहिन। सही कहत भौजी, तू जानतू ना है। हमार बहिन बहुत स्टैंडर्ड बा, हमहू से सुंदर बा। एमए, बीए कुल करत है। भौजी हमसे करा दे, लेकिन हमार त जानत हू, हमार छाव केतना हो, सब जानत हमार, हमरे बारे में। अलग, पहले हम आले। आओ वाली बात ना मर्दे, यहाँ शादी बियाह वाली बात है, जिंदगी का जौन है पूरा भाई। अब भाई वही से लेखा जोखा हो, तो भाई अच्छा देख के आदमी करी ना कुल। लेकिन हमार बहिनी गंदा हो तो ऐसे करबू? हमार बहिनी बड़ी स्टैंडर्ड बा, हमहू से ज्यादा खूबसूरत बा। हम ना दिखाती स्टैंडर्ड। हाँ, तो खूबसूरत ही लागत है, ठीक ठाक, पर्सनालिटी अच्छी बा, सुंदर बाटा। अच्छा चला, सेट कराई देबे तोहार। बॉडी वॉडी बना। हाँ, हाँ। हाँ, तो छिनरा निक लगबे करते हैं, इहो जान जा। अभी है, तू ओन्ने छिनरा का, ओन्ने छिनरा का। अब भौजी, तोहे इतना दिन से मने आइला, यही में से समझ ला कि के मन से गड़बड़ हो। बता दे, बता दे। तोही बताई। एक बात बा, तबे तो हमरे जने गुस्साबे करेन है। जात जात हम सहेज के गए, "बहरे जिन निकले, बहरे जिन निकले।" हमके काहे को? तो कहे ना कि गाँव के लवंडा बड़ा छेछड़ा हन। हमें लागत इही कुल कुमारी कहन का। हाँ, तो एके देख के कहबे करी है, एके तो और देख के जरूरत है। अब शंका करे लगलू तो हूँ। हाँ, अब जैसे तू ओने कहा था। भैया आवत हमरे विषय में, एकरे विषय में पूछ लो, खुदे फरिया दी, एके जान जा। चला ठीक बा। गड़बड़ हइले हो, तू झूठे एकरे विषय में। अच्छा, जाए दे, जाए दे भाई, उ के का होत ना, उ सबके साथ। अरे, अरे भैया है। भैया, का होता है? हैं? अरे भैया। का होता है यहाँ? अरे तू दिखाना ना। का होता? नहीं भैया, नहीं, कुछ नहीं। यहाँ का होता? बस भौजी से आल रहे हैं। का रे? का हो? तोके मना कइले रहे ना? हैं? का मना करे रहा? खाक। कहे रहे घरे से बाहरे जिन निकरे। आज का बगैचा में काहे का? खाई तो अपने घरे दुआर में। घरे में तोहे केतना समझाए रहे कि एकदम केहू कतई बोला जिन। तोहे सब नाई बर्दाश्त भर? नहीं भैया, ऐसे भौजी बैठल हैं तो हम जात रहे खेते में। देखे तो हमके दी अकेले बैठल हैं। तोहे इतना समझैले पता नहीं लगा। पहाड़ टूट गया? पहाड़ टूट गया? टूट गया, तोहे इतना घोर घोर पियाए है, लेकिन समझ में ना आयल। हम अपने घर दुआरे बैठे, ये सबे आए गए हाल समाचार करे। मत बोला भौजी, बहुत ठीक लगत ही। ठीक लगत है। अरे, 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 सुन, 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 सुन। मत मार भैया, मत मार भैया। फेर अइबे? अरे नहीं भैया। भौजी लगे फेर अइबे? हाँ? आवा। यही के नाते तुम्हें समझाए बुझाए ले। यही के नाते कि देख, अगर तै इतना मेकअप करत है, गाँव के इतना छेछड़ा लड़किया बाटन, इतना देख ले अपने सामने ना, हाँ? अब्बे हम कहती अगर 10 मिनट नहीं आई, हाँ। तब तुम्हार लेके रवाना। ऐसे काहे कहा था? अरे बहुते खतरनाक बाटन इन्हन। हम ना जाब, जबर उठा ले जाही का? तू अपने मन से थोड़ी जाबू। हाँ। अरे ऐसे बतियावत फुसलावत बस गायब ले। जाए दा। अब फलानवा के मेहरारू इतनी सुंदर रहा, इतनी सुंदर रहा, बियाहे काइल। हाँ। फेर आइल। हाँ। एकरे बाद गायब। गउँवा वाले गायब कइ दिहन? अरे गउँवा वाले ना, कुछ अइसन गउँवा के लड़के बाटन ना, हाँ। उन्हन के ये कमवे बाटे। तू सही कहा था। हमहू के लगत रहा। एक बात बताई ना। काहे से ने? हाँ। हमें तो ना कुछ कहन। हाँ। ओके छिनरा कहे, ओके छिनरा कहे, उ कहे तई पकड़ा रहे, उ कहे तई पकड़ा रहे, लेकिन हमें कुछ ना कहे हन, कुछ ना कहे। चला, तू शंका जिन करा। तू सोचा तो बहुत अच्छा बाटन ना? चाहे अच्छा हो, चाहे खराब हो, हमें कुछ ना कहे। हाँ, लेकिन एक चीज जाना, हाँ। आज देख लो सामने ना, हाँ। अगले बार से एकदम तैनात रहे। अच्छी। चाहे वैसे आवे ना, इतनी बड़ी गाड़ी में गोजी डाल के बैठ गई। चलो ठीक है। हाँ, चला, चला मेकअप सामान लिया नहीं, देख ला अपन। चलो ठीक हो। हाँ। चला अब जान गया, अब ना केहू से बोलबे। हाँ, हाँ। हाँ, रे, कहाँ हल जात हो? चला।